अरे माई के नानी छानी में, रोज रोज डाले के नियत ना होई, गोरू खड़ा है, बाल के धई देबे, तब में डाली। हमहिन डाली, हमहिन कुल करी। आज इनका हम बताए, शाम के बटुर गई। प्यार की पूजा कर ली। भूखा लाग, हाथ गोड़ धोई ले, चलते खाना निकलवाए थे, भूख लाग गए। तो बहिनी तू सही कहत हऊ, हमहू ऐसे करी। दिनों रात खटत ही, न कामे के न धंधा के, दिन भर बेहड़त है, न कमाए के न धमाए के। हमरो जीव भी आए गो। हाँ, होत रही झगड़ा, हमहू देखे है। देखत देखत तो बियाह गए। उनकर बिटिया भाग गई। कैसे? हमहू घासे जात रहे एक दिन, देखे मोबाइल ले कैसे बतलात रहे जखन के मेड़े में, हम कही का भवा करे। नाहीं, हमहू से कहत रही का करी। अच्छा, का बनाए है बहिनी? अरे हे भैया कम्मी, आज खाना लिया, भूख लग गया है ते। शांत मार बैठा रह जाए में। हाँ, वैसे मतलब कहत रहे हम, दाल बनाए रहे, सब्जी बनाए रहे, चावल, रोटी। ते लेके आवत है नहीं खनवा? कुल काम कैले ही थे, बैठी रहे, का करी? कब से खाना मांगत है काम बे? काम नहीं। खानो दे। समझ में आवत है नहीं तोरे? बतला ही दिन बतलाए में आफत करे है। इस तोरे ना टाइम भूख लग गई। ऐसे ना मन पूछू। मोबाइल काटे दाई दी। मोबाइल दे जा भाई, पापा ना ठीक होए ना। का ना ठीक होए रे? खाना लियो पहले। मोबाइल इज्जत से। मोबाइल ना मिले। जे खाना लियो पहले ताई। इनकर इतनी मजाल कि हमरे ऊपर हाथ उठाए। अब का रे? भाई पापा हमरे ऊपर हाथ उठाए तो बहुत गलत काम करे, ये जान ला। का गलत? अरे, का गलत किया? आज बाद हमरे ऊपर हाथ उठाए ठीक होए ना। तू कमाई खंभा नहीं किया होता जब हमरे ऊपर हाथ उठावत है। ऐसे चले ना, हम 1 घंटा ही नहीं रहा, ये जानी है। बिना भी तो मोबाइल ये कैसे बतिया रहा रे? चाहे जैसे बतला, तू रिचार्ज करा, तू मोबाइल खरीद दे, हाँ, बोले वाला तू के हो तू? जब हम घरे बाटी कैसी ते बतिया दे, बताओ। चाहे जैसे बतला, तो ऐसी कौन मतलब? अब मारा भाई चप्पल वाला है। मारा तू, मारा तू, बस, मार, मार, बस, मार, बस हमका। भैया, कम नहीं तो तुम्हें मार दे चप्पल वाला। अरे, मेरी माई, अरे, मेरी माई, तो हमका चप्पल से मारा, तोहर तो नहीं में। और को? बहुत जी बड़ा। जा नहा के ले, हम जात हई। अरे भाई, ये कम में मार के तू अबे तू। रहा ही अब अकेले। दिने रात चापत चापत खात खात ना अघाई गवा है। अरे भाई, ये कम्मी कहाँ जाता हूँ? चाहे जहाँ जाए तो उसी को मतलब, तू के होत बोले वाला? अगर अब बोलबे ना, तो चला तब का। जाना ही नहीं। भाई, कम्मी जिन जा। भाई, कम्मी जिन जा। भाई, कहाँ जाता हूँ? छोड़ी ना, इज्जत जाए। नहीं। भाई, ये कम्मी हम कैसे हो गया, हम कैसे रहा तोरे बिना? जाना ही नहीं। बिना हमार पार हो जाए, हम दीपक साथ रह ले, रतिया केकरे साथ रहा? ना जाने केकरे साथ रहा, केकरे साथ ना जाना ही नहीं। अरे भाई, ये कम्मी रुक जिया। अब ऐसे ना मानबू, तू जा, जा, तू जा, बाबू। तोहरे ऊपर दबाव कैसे? जा, तू जा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। अरे भाई, ये कम्मी रुक जा। हमार करेजवा फाटा था, अरे भाई, ये कम्मी। अरे भाई, ये कम्मी, ऐसे ना मानबू, तू जा, कैसे जाबू? मैं छोड़ दे, हाँ। हम ना दे भाई, भाई, ये कम्मी, कैसे हम रात हो रही बेटा? हम ना दे भाई, भाई, ये कम्मी, हम ना दे। अरे, तू ऐसे ना मानबू। जाबू, जा, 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 जाबू, जाबू। जा। कहाँ, कहाँ जाबू? काका, काका, काका। का बे? बे? वहाँ देखा, पता है कौन, कौन, कौन लड़त है। तो हम का कही लड़त है यार? बुढ़ाए क्या सहूर बाग नाय तोरे? का करी ससुर मुँह आ जाए के हम? चला छोड़ावा जाए। क्या तो छोड़ाओ? हम क्यों छोड़ा पड़ना जा? जा सारे, जो बच्चे। तोरे खिया आए होए तो क्यों छोड़ाए? कि नहीं आए क्यों? जा ससुर, तू ना जावत, हम जाबे कर। जा सारा, तो छोड़ाई आवा। लड़का चौधरी ये बैठे रह। हाँ, बैठे अरे। ए, झगड़ा करे, लड़ाई में से का मतलब बा? लड़ जात है ना, लागत कौनो मारी उरी जाए। का भा हो? झगड़ा कर दे देते। पता ना कि मेहरारू मन से धुआ यार, झगड़ा करे में। ये झगड़ा होत बे। अब पता ना कि आए, वो जाबे तो बस पता चले। अब चले झगड़ा। छोड़ा दे हम झगड़ा। मेहरारू चक्कर में आए पड़े। अरे चला यार, गाँव देश के बात आय। ना, ये मेहरारू चक्कर में तोके जाए खोजा। तू है बुढ़वा के न्याय यहाँ। हम तो जाबे करबे। जा तू, हम ना जाए। अरे जा तू भाई, तो। मेहरारू के मारत है, मेहरारू के। हाँ, लाज शरम बा कि नाहीं? हाँ? केथा पे झगड़ा करे रहे? ये देखा, ये देखा, भगवती गढ़ में मनसेधू मारत है। एकर इतनी मजाल। ए पापा, यही पकड़ता। का भई अम्मी? तो भगवती गढ़ में मनसेधू मारत है, तहर इतनी मजाल। हमें ना इज्जत करे, हमरे मनसेधू गाँव बहुत इज्जत बा। चला भाई पापा। चला भाई अम्मी, चली। जा सारा वो छोड़ा जा। ई मेरे कही दे केहू के झगड़ा नहीं परा करा। आई गया खाए भर के ना। अरे और ये छोड़ा दे। कहाँ पे जिन जे, जिन जेबे? बतिये तोहार माने हो। ये मैं कहीं झगड़ा होत रहा, जाओ नहीं करके ओके। आई गया खाए भर के ना।